भाजी धोई बहरी बनाई ली झट से। अब दूसरे के आसा निज उपवासा, वही के नियाद कहा थिन जवन बहिनी। अब देखा है कब चाह बनाई दिया थिन, तो कब खाना बनाई के देइहैं। जाई बहिनी, अपना चहिया पनिया नाई पावत है, जाई कम से कम भैंसिया तक कोयर पानी दी। गई कहाँ का उठ के बूढ़ा, देखत यहाँ बहिनी, हमार बूढ़ा जैसे भिनसार होए अनिहारन से ट्वाँ, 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 ट्वाँ लगाए रही है कौवन खान। जैसे जान परत उपासे वल्ली रहे, उठ भिनसरही नेरका चाहिए चाही। अब देखत यहाँ बहिनी, उठेन, बर्तन माजेन, झाड़ू पोछा लगायन, नहायन, मेकअप करत रहेन। अब इनका चाहिए चाहिए मारी लगाए यहाँ। गई कहाँ गप सड़ाका मारे, चाह नाय पाई। गई होइहैं केहू किहाँ, अब्बे तिकड़म तीन लगाई हैं कि अबे हमरे पतोहिया चाहिए नाय बनाए बा। चली बहिनी, चाहिए बनाए दिए ना, अब्बे बुढ़िया कौनी वार से लौट के आए, तो अब्बे फिर वही ट्वाँ ट्वाँ शुरू कर दे। हे बड़की दीदी नाय देखाती हैं, खटिया वटिया बिछाई बा, लेकिन केहू हइये नाई ना। अरे दीदी आए तो गई। का बा बहिनी? कौनो जरूरी काम बा बहिनी? बतावा, आवा बैठा। अरे बहिनी, भिनसरहिन कहाँ बहिरियाए परिउ? भैंसी गोरू खवायु पियायु कि बहिरियाए नि गयु? अरे दीदी, हमार नियम बा कि जैसे 4 बजात है, हमार आँखी खुली जात है, तो हमरे ओंघाई नाई लागत, हम उठ परी थी। भैंसी कोयर खियाउब, गोबर बटोरब, पानी पियाउब, भैंस बहिरियाउब, तब्बे हम ओकरे बाद दूसर कौनो काम करी थी। हाँ बहिनी, तू 4 बजे उठ जात हिउ, कुली कई लिया थिउ। आ हमरे एक जनी हइन बहिनी, का जनी कब उठातीन, एतना दिन चढ़ जात, चाहिए नाय बनाए रहतीन। वाह देखा, केहू बूढ़ा का मिली गा बतलाए वाला, केहू से बतलाए लागिन कि अबहीं हमरे चाहिए नाय बना बा, एतरा जूनी होइगा। लइके जाई बहिनी, चाहिए दइ दी अपने बूढ़ा का, नाहीं तो अब्बे उहे जौने पइहें, जौने बतलावा करिहें, अब्बे कहिहें, अबहीं उठबे नाय करतीन, दुपहरे का उठातीन, अबहीं चाहिए नाय बना, खनवे नाय बना, इहे रमझल्ला वहीं लगाए रहिहें बहिनी, लइ जाई चाहिए पहुँचाई। चाहिए पकौड़िया लावत है अम्मा, तैयार होई गवा। ले आओ पतोहिया, ले आओ। लाओ, ए बीच में धरा पकौड़ी और चाह पकड़ावा दोनों जनी का। ये ऐसे ऐसे लेके आवा दुल्हनिया, हरिया पकड़ावा, धरी पकौड़िया प्लेटवा खटियावा पे। लिया अम्मा चाहिए पकड़ा, जाई अपने अम्मा का ले आई चाहिए। ले आया अम्मा तोहरा चाहिए, लिया पकड़ा चाहिए। लिया अम्मा पकड़ा चाहिए। हाँ, ला पतोहिया ला। अम्मा खानवा का बनाई? ई बहिनी चौंकाए दिहु जैसे चाहिए मुँह के लगाएन, जरिगवा मुँह भवानी की जाए। अब देखत यहाँ बहिनी एनका, अब एनका हम जवन जवन बताई उहे उहे ये बनावे। अब एनके नहीं समझ में आवत बा, सब्जी बनाई लिए, दाल बनाई लिए, जवन मन कहे जवन खाए के मन कहे जवन बनाई लिए। हरदम हरदम बताउबे करी का बने का ना बने। देखत यहाँ बहिनी, हमार बुढ़िया हमें जनात बहुत खैतड़ बूढ़ी मिल गई बाटे। अब कैसे करी एनके साथे? देखत यहाँ बहिनी, अबहीं हम नई नई आए हैं, और देखत यहाँ कवन डपट लगाइनी बूढ़ा। हमें जनात बाई बूढ़ा के साथे पटरी जमे ना बहिनी दीदी, काव करबई करी। देखत यहाँ बहिनी, चाह पकौड़ी दई देहन और बैठ के गुलियचत यहाँ। अब तो के पूछत है कि अम्मा काव बनाई, तो कहत यहाँ कि हमहिन बताई तब्बे बनावा, जवन मन कहे जवन बनौती, नाय का घरा कुछ हइये नाय ना। अब बहिनी इनका बताई दिए के चाहिए, भाई हम नई नई हैं, ये का बनाई लिया, वा का बनाई लिया। अब हम अबहीं अपने मन से काव बनाई के दई दी बहिनी, देखत है इनका। अरे दीदी, चाहिए पिए मजा आ गया, बहुत मस्त पकौड़ी बनी रही, बहुत बढ़िया लाग भाई। हाँ बहिनी, पकौड़िया तो बहुत सुंदर बनी रही, हमहू के मजा आ गया, बहुत नीक लाग। अरे तो के भूखिया हमरे लाग गई रही बहिनी, भिनसरहिन हम चाह पी थी, तरी टाइम होई गए चाही का, हमरे भूखियो लाग रही, वही के मारा हमरी जान हमें ज्यादा नीक लाग, हमहू खाएन बहिनी, नीक लाग, बढ़िया बनाए हैं, ई बात नाई ना। अरे दीदी, हम आए रहे नहीं है, चाहिए वही दई दी, खाए पिए लागेन, भुलाए गए। अरे हम आएन दीदी ना कि वह जौन कल्लू के बाबू हुआ है परदेसवा में, वो एक ठो दूसर मेहरारू राखे हैं। का कहियो बहिनी, अरे मन के बेटवा यहाँ, पतोह यहाँ, बिटिया बियाह करे लायक भई बा, वही दूसर मेहरारू राखे हैं। हाँ दीदी, हम सुनिया नहीं का झूठ है कहा था। अरे कई मनई हमसे कही कि दूसर मेहरारू वहीं राखे हैं सहरवा में, और बियाह करैया हैं वहीं, बियाह कई के लेके आई हैं घरा का। अच्छा, लेकिन बहिनी, वनके पतोह ब्याय, बेटवा आया है, और बिटिया बियाह करे के तैयारी भई बा, तो वनका मेहरारू राखे के रहा। आखिर बिटिया के शादी बियाह करे के रहा उनका, अब वो आपन बियाह करिहैं। हाँ दीदी, सुनेन है, लेकिन केहू से बतायू ना दीदी, नाही तो इहे फुरौलिया जुठौलिया, ई हमका नीक नाय लागत, वही के मारा हम केहू से कहियो कहन ना, आज तुहिन से कही परेन। अरे नाही ए छोटका, हम केहू से कहब वहब ना, हम अपने जान के रह जाबे। अच्छा बहिनी, जात हई हम, कोयर अबहीं हमरे नाय कटा बा, जाई कोयर काट ली, गोबर तो बहाय आयन। और भैंस वैंस बहिरिया दे है, अबहीं कोयर नाय काटे है बहिनी, जात हई कोयर काटे। हाँ दीदी, हमरे मटरिया इहे तैयार भई बा सब्जिया वाली। और ऐसा शादी बियाह के सीजन चलत बाटे, किंची दमवा मिलत बा, तो काट लिए, बेच लावे, ले जाए मंडिया में, कुछ पैसा वैसा मिल जाए। नहीं तो शादी बियाह खत्म हो जाए दीदी, तो केहू उतना खरीदबे न करे। अब जे शादी बियाह बा जरूरी रहत है, हुआं खरीदत ही। बस रात मनई के आलू आलू भई बा, यही साइड मनई टमाटर तैयार भा बा, आलू तैयार भई बा, बंधा तैयार बा, मनई यही काम चलाए लिए, ज्यादा खरीदती ना है सब। चल फैन दीदी, जात हई खेते। जा बहिनी जा, हमहू जाई कोयर ओयर काट लिए। देखत यह बहिनी, चाह पकौड़ी बनाई के दई दियन बूढ़ा गुलियचिन बैठ के, और खाई पी के फरहर भइन तब के। अब नाई पूछत यहाँ बहिनी कि हाँ, तेल मसाला, सब्जी सब चीज बा कि नाई बा, काव बा, काव नाई बा, जाई खरीद लाई। फरहर भइन कहूँ गइन। चला बहिनी, जैसे हमारा बूढ़ा करे वैसे करे दिया। अब ऐसे कौनो खान रह लिया भाई, काव करी। आ तब के अब हमरे दोनों जने देवरा तैयार हैं, शादी हो जाए, दुई जनी देवरान आ गई हैं, तीन जनी हो जाबे, कौनो दिक्कत ही ना पाए। चली देखी बहिनी, किचन मा गैस पे खाना बनावे के परत है बहिनी कि चूल्हा पे बनावे के परत है। चूल्हा तो हम बारी नहीं ना पाइत, चूल्हा पे बनावे के होए तब तो बहिनी हमार बड़ी गति होए। अरे मोरी मैया, का जानी कैसे यहाँ हमार बूढ़ा खाना बनावत है। देखत यह बहिनी, आ यही न लकड़ी ब्याय, न कंडी ब्याय, न गैस ब्याय, अब हम कैसे बनाई हियाँ खानवा? अरे बहिनी, किचनवा देख के तो हमार मुड़वा नाचै लागय, अब काव करी? अच्छा बहिनी, चलत हई हम कौनो अकिल लगाउब कि जइहा हमें चूल्हा पे खाना न बनावे के पड़े, गैस आइ जाए। ला पहिले फोन करी, पता करी हीरो कहाँ है यही साइड पे। हेलो, हेलो, हीरो। हाँ, का हुआ मलकिनिया, फोन करे है? खाना वाना बनी गवा, तैयार हो गया, आई खाए। हेलो, हाँ मलकिन, खाना वाना बनी गया? अरे कहाँ हया मालिक? अरे मलकिन, हम यही चौराहवा पे आए हैं। अरे तू का जनी का जाए के हुआँ चौराहवा बैठा है, हियाँ गैस खत्म होइ गई बैठा है, खाना पीना अबहीं बनाई ना है ना, हमारे भूख के मारा रहाइस ना है ना। चाय पानी कई के अम्मा बहिरियान रही, अब्बे कहूँ से आई है, त अब्बे टर्र टर्र लगाई है यही महारे बैठ के। और चूल्हा हम जलाए के खाना में न बनाई पाऊ, वहाँ चूल्हा पकाई है, खाना ही ना बनाए हैं। अच्छा, हम गैस लेके आवत है, तू और सब सामान तैयार करे रहा, जइहा फटाफट खाना बनाई लिया, हमारे बहुत जोर भूख लाग गई बा, तो माई तो भूखानी नहीं हुई। देखत यह बहिनी, बूढ़ा हमरे चाह पानी कई के बहिरियानी है, पता नाई खेते गए हैं कि कहूँ केहू के घरे गए हैं कि घासी के गए हैं, पता नाई कहाँ चली गए हैं बूढ़ा हमारे। अब बूढ़ा नाई है घरे, मलिको हमरे नाई है घरे, अब अकेले हम ही है घरे बहिनी, काव करी, हमार जियरा नाई लागत बा अकेले घरा मा। अरे बहिनी दीदी, अकेले हैं न, काव करी, हमरे कुछ समझ में ना आवत बा। चल भाई यही वल्लभ, अब्बे गैस लइके अइहें हमरे मालिक, तब्बे खाना वाना बनाउब, काव करी। अब बहिनी बूढ़ा हमरे भूखानी होइहें, अब्बे कहूँ से अइहें, अब्बे वनहू टर्र टर्र लगइहें यही। तब लग हम आराम कइ ली थोरी के। सासु मोरी चुलबुल चिमच वैसे मारे, चिमचा से मारे।